हमें एक ठे नीली कलर साड़ी ऑर्डर कर। हमहू ब्लैक। अरे मोरी मैया हो मैया, कपरवा फोड़ लेस। का बा रे? का बा? दीदी, लाग ना है? लग गए। ई का चड्ढी बंडी? चड्ढी बंडी ना मंगावत है, चड्ढी बंडी देव देखावे दीदी का। तो मंगाई दी का बुढ़ाई में चड्ढी बंडी? अरे, कबो तू चड्ढी बंडी पहिरे ना है, इहे तोने चड्ढी बंडी देखत है। अरे तो हमने के जमाने में पहिर लेना। राम रे राम, हमार छाती जुड़ाई ही जाना। जवन चाहत रहे था, हमें मुँह खोले ना भा, बुढ़िया हमार खुदे फाइनल कई है। आपन अकेले अछल बिछल कई एकदम रहा, एकदम ऐसे आराम से चलते। ऐसे ही हाल रही ना, हमरे लड़का बच्चा ना होइहैं, बझने ठाट ही पड़ी रहबो, बुढ़िया ताना ऊपर से सुनब। और देखा बड़की खोई, बड़की अब वहाँ से ताना मारा स्टार्ट कर देब। तो का बताई नदी गाड़ी, सुबेर होई गे, बस चल रही। न निरमा बा घरे, न साबुन बा। अब का कही थे, हमार जौन बुढ़िया बा ने, उहो बहुत बाहर खाल बा। आवा, लियाए बट्टी बट्टी धर रहा है, इकट्ठे जौन मारी मंगाई लेई थे, एकदम मार घिस घिस बहाई देंगे। ओनहु जब खतम होइहैं, तब न रगड़िहैं। ओकरे बाद बतावा, सियाने के, सियाने के लड़िकवन के साबुना घिस घिस खतम कइ देत हैं। नदी गाड़ू खाली 76 ठे होवाई दे हैं, होवाई फेंक दे हैं बस, और कथो ख्याल ना रहते उनके। आवे बताई थे, उनकरे माइयो बताई, ओनहु बताई, बाबत जाए, घूम घूम आइए, चार थरिये खाली खाए के चाहिए इन लोगन बस, और कथो ख्याल ना रहत, खाए के मिल जात, बस कुल काम खतम भइल इन लोगन के। चला, बैठा, नहाए तो हूँ। अब पता न बुढ़ाई जाब हम, नहइबू कि ना नहइबू, का नहइबू अपने नदी गाड़ू घूम के अउते अइहें। अबे खाना ना, ना आग भौरा दे दे, खाए ले, आज समझ में आए दे। तो हूँ ने माई जौन हूँ ने, का कही तो बहत्तर ना खाली बस अखियाँ लागत बा, लागत बा अखियाँ में। अबे, अखियाँ सब न लगाई दे, जानू ना है मैं, जानू ना है, चार दाईं नहाइए दिन भरे, अब्बे नहवाई, बस नहवाई तो कपड़ा लत्ता पहिनाई दे, बस देखा, अबे पता न लागी कहाँ बाटे, कुल माटी कोटी लीप के पोती नहीं है। फिर छिलका दिन दादी हो, बैठा। मार एकदम नहाए, देखा तो ना, हम बहुत भीग जात है। एकदम मार न लोन के हगनी मुतनी नरक मचाए हैं एकदम जैसे। चला बस करा, रहा ढेर के नहाए, नहीं ठंडा लग जाई ने, वो नकरी बाहर लाई, चला हरदम पोछा वो लेके। चला, भाग चला सीधे। चप्पल ना पहने हो? तू रे, इते अउरो जौन मोहारे पर खड़ी बाटई है, आय? तीन तीन मिली घरे में पेलियान है, एको मिली पता ना बाटई, उतना सबे धान काट चली आए, आय? अरे मोरी माई रे, बतावा, घरे में से कुकुर निकल के चला गा बाहरे, हमें लागत कौनो चीज खानवा पीनवा तो नाई नसकान करेस का। बतावा, तीन के तीनों मिली, वही घरे में पेलियान है, आय? एको मैलवन कमना है बझंडिया। काउ बताई, पतोह मिली हैं कि पतोह के जरन मिली हैं, हैं? ई ना पता हो कि बुढ़िया हुई खेतवा में अकेले मरत बाटे है, चली एक लोटा पानी लेहे चली, ओके बिना ना खियाल बा, हैं? जब देखा तब क्रीम पाउडर लगाए लेही, लग के सज जइही, जैसे लगे बिटिहनी होई गए हैं, हैं? जैसे लगत एकदम बिटिहनी होई गए हैं, सज गए हैं। आवत है, कहाँ है रे बड़की? हे दीदी। का हो? अरे झोटलिया तोप ले तू काहे ना? अब्बे बुढ़िया आए ना, गड़िया में डंडा डाल दे, जानते हो ना बुढ़िया के? अरे तो घर में बुढ़िया आवत है। अब्बे लगी है उनका पुराण बतावे, लाज शरम सिखावे। यो बात है। हाँ, जानतू ना है बूढ़ा के। हे देखत हो, ऑनलाइन चला साड़ी ऑफर चलत हउवे मीशो पे, ठीक हौ? और चला ऑनलाइन साड़ी मंगाए ले। इतनी बेर ट्रेंडिंग में उ जौन जिन्नी जिन होत है, का होत है? जिम्मी जिन्नी जुन ना होत, कहाऊ ना आवत बहिनी तो है। हैं, जिमी चू। Jimmy Choo. हाँ। अरे आग लागई जाए हो, हमरे कहे नहीं आवत बा। साड़ी लैला सस्ता सस्ता। हे दीदी बताई ना, हमार आदमी है ना, पता न कहाँ ए समय एकदम भाव ना देथन। एक दिन कहे चला तनी हमार लिपस्टिक खतम होई गे बा, कुल सामान खतम होई गे बा, चला तनी देवा दा। कहे केके देखाइबे लिपस्टिक लगाई के, हमका नदी गाड़ू रतिया भर लिपस्टिक चाटत है तब ना आए। ऐसे काहे ना गुस्सा लाग रहा? का करी देवावत ना, हमें लगत ना कौनो टाका भिड़ा बा बहुत चौचक्का है। अब तो हमरे लगा रहबो ना करते, अइहे तो उनके पता नहीं का हरदम सनक सवारी सवार भा रहत है। होई कौनो, का करबू अब ऐसे? मोबाइलिया एक्को दाई ना छुए देते। का करबू, ऐसे पहले हमरो रहन है के। हाँ। हाँ, तब का? जब भाई भाई उनकर दू चार लवंडी पटाए बा तो छोटका बाकी लगाई, तब जब बड़का लेकिन अब, करे बा। अब तो तनी कमाए धमाए लागेन, ठीक ठाक बाटे। अब तोहार सुधर गेन तो हमार बिगड़ गेन ना, उहे असरिया उनके चला गए निमहू रूपे। काव करी, दहियरुक नातिक मन का ना, छोड़ के चली जाई। का करबू, बहुत लेट सुधरे, 10-12 साल बाद सुधर गए, तब अब कहबू कि सुधर गए। ऐसे हाल रही ना, हमरे लड़का बच्चा ना होइहैं, बझिने ठाट ही पड़ी रहबो, बुढ़िया ताना ऊपर से सुनब। और देखा बड़की खोई, बड़की अब वहाँ से ताना मारा स्टार्ट कर देब। तोहने केतना दिन होई गे बियाह करे, अबहीं तक तोहने कुछ भय नहीं है। हव दरे दरे कहत, जौने दिन लेकिन दीदी जान जाब ना, वही दिन उनकर मूड़े के बार बनाइबी, जान लू। बहुत हम बर्दाश्त करत हई उनका। अच्छा चला, हमरो एक साल बाद लड़किया भरे हैं, ना बोले के इतना। हे दीदी, साड़ी जाए आग लगावे। का हो गयो? बुढ़िया के देखत हो कैसे मटकत के आवत बाटे। देखा काउ कहत। जाए तो कुछ बोलू जी, देखा साड़ी। का बोली है? आवे दे मटकत। हम्मे एक ठे नीली कलर साड़ी ऑर्डर कर हमहू बोला। अरे मोरी मैया हो मैया, कपरवा फोड़ लेस। का भा रे? का भा? इतना तेज से धक्का दू, हमरे कपड़ा में लग गया कि ना? फोड़ देबू का कपड़ा? फोड़ देबू हाथी आ शरीर लेहे हाउ, तबे तू चढ़ी रहा तू, हमने कमजोर है, तेकर का मतलब? अच्छा, एक सवेरे सब खेते भाई। दीदी, लाग ना है? ई का चड्ढी बंडी? चड्ढी बंडी ना मंगावत है, चड्ढी बंडी देव देखावे दीदी। तो मंगाई दी का बुढ़ाई में चड्ढी बंडी? अरे, कबो तू चड्ढी बंडी पहिरे ना है, इहे तोने चड्ढी के बंडी देखत है। अरे, तो हमने के जमाने में पहिर लेना। और ई पहले कुल बात छोड़, कौनी बेला खेते में है, भूखी प्यासे, तोने तीनों मिला करम का खात है? हाँ, तीनों मिला के नाम लूहू है, लेकिन तीनों मिला में से ना दुइये जने तोरे आँखी में धसी है, अंत नाई धसी है। उहो बड़कियो धसी बा, मझिलकियो धसी बा, तहूँ धसी है। हाँ, कुल छोड़ा, तू बड़की के ना कुछ कहबू। हमने 2 महीना तोहरे करे जब ज्यादा भारी भाई ने बूढ़ा हमने कलगाई दे, हमने भीतर चली पोई बनाई खियाई, एकरे बाद चली बहरमो गाड़ दर्री तीना होई। केतना बहरवा गड़िया दर्रत हुई, पहले बताई दे। बड़की उहै आपन, सुना दीदी, बड़की उहै आपन, खाली एक ठे बेटवा, एक ठे बेटी, उही हरदम सेवत रही, सेवत रही। हाँ, बस। ओके ना तू भाई। केतना सेवा करत हो बूढ़ पुरनिया की, हमसे पहले बताई जा, केतना सेवत हो। हाँ, हमने से। केतना से हो, पहले बताई जा, हैं? चढ़ जाबू मोबाइलिया पर, फूट जाई त ना काबू देवाई दे एक ठे। अरे हमारी बापा रे, बिने दिहे बाटू हो, बिने दिहे बाबू पतर का का तू। जानी काव देहे बाटू। हाँ। देखत हऊ? काव देखे बुढ़िया हो, ऐसा कैसे? ए दीदी, बताई ना, बुढ़िया का एक दिन सोए रहने का जुलाब की गोली मिला दे दे, हगत हगत एकर गणिये छेदाई जाई। करे हे, सही का में। कही है? कुछ ना अम्मा, कुछ ना। कहा थे तबीयत उबीयत खराब बा, कहा का? तबीयत इतना खराब बा ना, एक तो भगवान ना मर गया है ना, कुल धान सड़ाई आए हैं, कुल जामत बा, ऐसे ऐसे मोटा मोटा कट्ठा बैठा बा। भले ऊपर से जैसे बोई वैसे काटी। का हुरबू एक थरिया जौन खाए के नटाइले ठूस के बहाई देबू तीन के दिन, और रोटी एक खाओ छूबू ना, जैसे लगी है इस जाइन रोटिया उल्टी जैसे होई जाई। ना खाता बड़की? बड़की। बड़की केतना खात है? देखो, देखो, देखो हाँ। बुढ़िया के। हे दीदी। उ सुन के खाली थई दे। हे दीदी। कुछ जैसे दुनू जने लड़त हौ, उही ढांचा में हरदम रहत हूँ। ओकर तना भारी भारी दू दू तीन तीन ठे ऑपरेशन भवा, तो अन्य कवन ऑपरेशन भवा, ई पहले अबे बताइए। हमने जब का हमने चिराई ना, चलिए हमने चिराई ली का हमने? चिरावे के ना कहती, भगवान जब ओकर नाज नॉर्मल लड़किया भा, तो का करी, ओकरे गणिया खूंटा ठोक दे। देखो, एनहु ताना मारी, हमने के ना होत बना तबे। नहीं, सोफा बिछाए। तो एनहु बस भगवान दूसरे के देख के कुआं खोदे है ने, दूसरे के लड़के बच्चा ऐसे देख के जब भी भगवान करी ऐसे तोड़ने के लड़के बच्चा न होई। देखो, ताना मारी ना, मारी ताना ना, मारा जन ताना। पता रहा कि बुढ़िया ताना अरे बुढ़िया का कहबू, केहू के लड़के तनी संडास कर दे। ए, छी। चली दूसरे के काची का, अरे अपनी जवानी दूसरे के। काहे ना करत है, देवरान जेठान के सबकर हगा मुँह करे है। जाओ ही करा करावा और जाओ ही बड़की के लेके चाटा है, जीभ लगाई के। अच्छा, ओकर लड़के पिसाबो कह दे ने, छी छी नाई दे, छी छी ना बैठ नहीं। ना करब। तो वैसे भगवान तोहर सबके देता ना, वैसे तू सब अरे चला, ठाठाई रहा। चाहे जब बुरा नहीं देख लो, एक दर्जन होवाई, और अगर ना होवाए तो ना उमर पर तही मरती काहे ना, तही न कहीं कस जब मर जाई, अपार हो गई। बेकार बा, पूरा गाँव को। हे दीदी, कुल छोड़ा, अब गाँव मोहल्ला जुटिए, इहे कही है, ससुई से ने हरदम कचर कचर फाने रहत हिन। जानू, हमने चला अलगे रहा बा माता जी। जा तू अलगे रहा, बाकी हम आपन खेती बाड़ी कुछ न देबै। कुल तू रखा, हमने हम आपन घरो दुआर न देबै। कुछ न चाहे माता जी, खुशी से तू रहा, अपने बड़की के लिए चाटा और पानी। पनिया अपने माई के ओथवा में डाल। हाँ। मुहा में। लड़ा मत। इनके बोलने लगबू बहिनी, इज्जत बेइज्जत कर दे हैं। हाँ। जानू, चल। अपन माई, माई होती। जो अगर मुंह से उठा करूँ ना, दांत जब ही कुछ नहीं है जब अपन, जने मर के एक बोतल का इनका बारे में तो कुछ नहीं है। हाँ, उनके दो जने ना, हमें पापा छितर पाए के हमारे के ऊपर करे जब चढ़ा करा बूढ़ा। जा, जा। जो, जा, भाई, जा। मर जाए, अरे ढोला पड़ जाए। अरे मोरी माई, दोनों जने बैठ के मोबाइल में का जानी का कुछ देखत है, कबहूँ अपने जमाने में कबहूँ देखे ही ना है। हैं? ई का जानी का होत, आज चलते अपने बुढ़वा से हम पूछी थे। ई का चीज रहा, भुलाई गया तो आग लग गई। बरबरात हइन बाहर में। हमें लाग खेतवा में से आई गइन का, चली पानी ले चली दे दीन, पानी पी लें। इहे कुल दबा, बुढ़िया बेचारी पानी दे दे, पी लेत है, तनकी शांत हो जात है। ले चली दे दी। काम में आइयो का? आइ के गए। हला पानी पी ले। पनिया देख, तोहूँ जुड़वाई दे, तोहूँ कुछ बाकी हो, तोहूँ तू दुई थपड़ा मार दे, हम वहीं झूल जाई। का भा? 2 मिनट खुदे मार के गई है। मार के गई ना? तब। अरे राम रे राम, इतना बढ़ गई ना वैसे। काम कर, उन्हें दोनों मिला क अलगाई दिए है। दुई के दोनों मिली के, मझिलकी। अलगाई दिए हो? हाँ, मझिलकियो क अलगाई दिए, अरे छोटकियो क राम रे राम। तोहू का अगर भारी होए, तहू बता दे, तहू अलगाई दे, हम वो अपन एक रोटी अलगी बनाई। ना अम्मा, हम्मे जिन अलगाऊ जानू। हाँ। हम तोहरे में रहब, तोहे बना खियाई, ठीक बा? चला ठीक बाटे। हाँ, जा दो, ऐसे उन्होंने कर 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 कर, पता नहीं कितना देख के जरत ही। बहुत देख के जरत ही, काहे ना वो खेतवा में धनवा काट के आए, बस वही बिना बोल दे, दोनों मिली लपट के लगिन मारे। चला जाए दा, ठीक बा? जाए दा, जैसे खुश रहो, वैसे का देखा हम लोग तोहे जियाई पाल ना पाई। काहे ना बहिनी? हाँ, चलो ठीक। चलो ठीक। जाए दा, लोगन से कुछ मांगू जी? नहीं, ना मांगा। हाँ। और उन्हें खेत कियारी ना देबै। हाँ, ठीक बा। अच्छा, हम चलत हई तब। हाँ, चला आवा, पानी पी ले। हाँ। और आवत है, खाना निकालत है, हाथ गोड़ धोई के आवा नलकवा पे। अरे राम रे राम, हमार छाती जुड़ाई ही जाना। जवन चाहे हमें मुँह खोले ना बा, बुढ़िया हमार खुदे फाइनल कई है। आपन अकेले अछल बिछल कई एकदम रहा, एकदम ऐसे आराम से जैसे सोई थी। ऐश ही ऐश, क्या मजा है जिंदगी का।